तो गाइस, ये देखेंगे आप, गांव की हमारी लड़की आई है चरी काटने, यहाँ पर आपको लेके दिखाएंगे। देखा था, हंसी लगिया, मार दिया, चप्पले लाए मार दी। ये चप्पले लाए मारे हैं भैया, इनके चप्पले लाए। ले एक चप्पल तू। अरे राम राम, देखत हा भैया, कैसे मारत यह, चरी काटे आई यह। ला भैया, हम मार दी। अबे परे तो, अबे पापा से बता देब ना तो। या पापा, अरे रात, अरे सही सही मारत ही। तास के मार, तास के। खींच के मार। उठा पूरा। ना है, रहा दा। फेंक के मारा। ना है, अनुवादी ने करा यार। हमारा सटीक निशाना है। मार दिया राजू, फेंक के बढ़िया से। तो ए भैया देखा, उ काव काटत यहाँ, चरी काटत यहाँ, देखत हा, चरी काटत यहाँ, घास काटत यहाँ। हैं? सुड़ान है। सुड़ान बोए हैं। चरी, चरी काटा ना, घसिया चरीवा जम्बे न करे, घसिया का होए? करंट चलता है। कै भैंस राखे है बच्ची? 10। अरे राम राम, अकेले करा थू? अकेले खवाई, अकेले। हाँ, तोरे घरे में भाई वाई ना है ना तोरे घरे में? हमरे घरे में एक भाई आ, बस कुकुरवन खान वारी वारी छुछुआत है। हाँ। चाची लफंगा लइके। वाह। भैया, एक लफंगी ऊ काटतिया है, चरी। आज जिंदगी में पहली बार देखे। हैं? पैदा भया। लफंगी हम। चरी काट के, ये तो बहुत चरीवा कहाँ काटत, ये तो घास काटे जुटा। चरीवा, चरीवा काटा नहीं तो अब की सिंचबो न करा। है तरीके। देखत हा भैया कितना तेज काटत है। अरे देखत हा या जुटी है। दोनों लगाओ तो हाथ कटे अबे। ये का पता ठसी में टूट गया है। ये तोड़े वहाँ। कैसे बांटे, कौन हिसाब से बांटे आजा? ये बांटा ना है ना। काट के आधा हमरे के पहुँचावा, आधा अपने के पहुँचाई तो ना, काट के दे दी, कहीं तो ले जा। हाँ।